ठीक बा। हाँ, अब जानत हू, तोर लगे मैं फोन करब छुट्टी बाद। अच्छा। ओकरे बाद चले हो चांदा बाजार में, बैठ के रेस्टोरेंट में साथे चाउमीन खाओ जाए, तोका हम अपने हाथे खियाउब, तू हमका अपने हाथे खियाऊ। चला, ठीक बा। हाँ, जा, बाय। बाय। Bye bye. Bye bye. चली, हम तैयारी करी। ए, सुनत हऊ? जात है, अब स्कूले छुट्टी होए के समय होइ गे बा। अगर भगवान एक लड़की हमसे सेट होइ जात ना, हम ओकरे साथे बैठ के चांदा बाजारे में ना, रेस्टोरेंट में अपन दोनों मिली साथे चाउमीन खाइत, एक चम्मच से हम ओका खियाइत और हमका खियावत। और आज फर्स्ट क्लास तैयार होइ चलत ही बेहतरीन, जवन होए फिर देखा जाए आज। ये। ए, ए, ए। का बा रे? इधर आवा। का बा? कहाँ तू जाता है? हम कत्तौ जाई, मरी, ओफर परी, चाहे जहाँ जाई, तोसे मतलब ना बे। अरे, ऐसे कैसे मतलब नाहीं ने? तू का हमार इंचार्ज हऊ का? हाँ, तो और का? देख, फालतू बात ना कर, हमार मूड में खराब हो जाए। का बा रे ई? काऊ महकत बाटे? भैंस भैया हू, भैंसिन नहीं सूंघत यहाँ। हाँ, तो भैंस ना, ये हमार सेंटो कस मारे है नदीगाड़ू। हम मारे त का बा, तोसे मतलब बा कौनो? हाँ, तो तहार बाप नाहीं खरीद के दे रहे हैं, समझे? तहार मेहर नाहीं खरीद के दे रही। नाहीं त का तू पैसा गाड़े हो, मेरे पैंट में पैसा चोरावत हू? हाँ भाई, चोराउबै। ये देखा, नदीगाड़ू नहावत एको दिन ना, सेंट मार लेबा, घेउर लेबा, चल देबा जहाँ जाए के रहे। जिन बोल, कलाकारी जिन करी, काऊ हरे? हाँ? तोरी के ना करते ही काऊ हरे। चुप रहो, ठीक बा, अगर हम गए, अगर हमार काम ना बा, फिर देखू तू। नदीगाड़ू तोहर काम कोनो जिंदगी ना होए। तै पनौती है, ठीक बा, एक बार पिछली बार मना रही, हमार काम ना भरा। अब क्यों ना होए? जा, जा, ठीक बा, जा। हाँ, नदीगाड़ू ऐसे दूर से गन्हाता है, फिर सेंट मार लेबा, महके लगबा रच के। नहाबा है ये ने एक दिन। भाग जा, मैं एक हफ्ता देब, ठीक बा, भाग। जा दे टकला हो, टकला में बाल झड़ गया पूरा। अरे जा तू, मैं नहीं तोरो बरवा झाड़ देब, ठीक बा? हाँ, ऐसे ऐसे दिन करम थी। जा भी रे। ना जब, ना जब तो कह लेबा। बात दौड़ा के मारब। ई का हुए, टोक दे, हमार पता न काम होए कि ना होए, अब चलते देखी थे। एक महीने से हम चक्कर लगावत हैं इनके चक्कर में, आज कैसो हिम्मत करके हम I love you बोल दे, चाहे जवन हो जाए, लेकिन अंदर से थोड़ा डेरातो बाटी, लेकिन बोलब जरूर। ए, रुका, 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 रुका। हाँ, का हुआ है? मिले न हम तो हम घबराए, मिले तो आँख चुराए, हमें क्या हो गया है? का मतलब? I love you, हम तोसे प्यार करी था, I love you. What nonsense, ई कौन बदतमीजी है? देखा, हम लालटेन ना जाने, ठीक बा, हम तोसे प्यार करी था, मतलब प्यार करी था। अब हाँ ज्यादा छेड़बा रस्तम ना, तो जाबे मास्टर जी से कंप्लेन कइ देबै। कौन मास्टर जी? जेन हमका पढ़ावत हिन। हम देखा तोसे बहुत प्यार करी था, तोरे आगे पीछे हम जानते हो एक महीने चक्कर मारत ही, हमार प्यार कबूल कइले, I love you. वो तो हम तोहका देखत ही एक महीना से ताड़त है, समझे, ही खड़ा होई के, लेकिन ना हमरे पीछे बच्चा जिन पड़ा, ना खड़े खड़े उड़वाई देब तोहई हम। तब का आगे पड़ी, ला आगे आइए। हमरे आगे पीछे जिन पड़ा कहत ही। तब बगल हो गए। हम कहे ना, हमरे रास्ता में जिन छेड़ा करा, समझा कि नहीं? आज के बाद सुधर जा, दोबारा हमरे रास्ता में आए ना तो साइकिल चढ़ा के निपोर देब तोका। देखा, हम तोसे प्यार करी थे, हम तोका I love you बोले, तू हमका I love you to बोला। बोली I love you to. दे, आवा, बोली I love you to. नदीगाड़न जोन है रास्ता चलत ना, दू चार 10 लड़कियां छेड़बे करही, आगे पीछे घूमबे करही। इन्हन के ना सेंस नाम के चीज नाई ना, जैसे लागत घरे माई बहिन नाई बाटिन। अब केउ मिल गया ना, चप्पलवा के पीट दे, सीधा जाब स्कूले में कंप्लेन करब। ए, रुको, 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 रुको। का है नदीगाड़ू, ओ दिन स्कूल आवत के रोके रहे, जो स्कूल जाते तब रोकत हा। देखा, तू हमका I love you to बोलबू कि ना बोलबू? अगर ना बोलबू, हम जहर खाए के मर जाब और नाम तोहार लगा देब। तू जहर खाए के मर जा ना, हम तोसे फुर्सत पाउब। देखा, हम तोहार पीछे कबो न छोड़ब, भूत बन के डरवाब, ठीक बा? हाँ, हाँ करब। भूत बन के अपने माई बहन के डरवा, हमें डरवा के जरूरत ना, समझा कि नहीं? देखा, हम तोसे प्यार करी तो तू हमका I love you to बोलबू कि ना बोलबू, क्लियर बतावा। प्यार घंटा, वैसे तोहर नाम का बा? हमार नाम है सुनील, हमका लागत ना तू हमसे प्यार करे लागे हो। एक रपोटा मारब ना, नाच के ही गिर जाबा, समझा कि नहीं? नदीगाड़ू, तोहका तो ना हम छोड़ब ना, तोहका देख ही लेब। का देखू, हमका देखा ला, देखा। तोहका देख लेब, रस्ता में कहूँ मिला तू। ला देखा। ज्यादा ना हमें दाइन दर तोहका। अरे देख तू। कुत्ता ना बक। आओ देखा, ला देखा। इनका हम बिना सेट कैले हैं, मानब ना चाहे जौन कैले हैं, ठीक बा? आ यहाँ बड़की बनी यहाँ। हे भैया, हे। हाँ। हियाँ आवा। का बा? सुनील लोग घर जानत है? कौन सुनील? अरे वो मुंडा हो जौन लंबक बा। जौन मुंडो करा है? हाँ। अरे वो तो हमार भैया है ने। तोर भैया है? हाँ, चला तोका लिया चली। हाँ, चला लिया चला तो। आवा। ए माई, माई, ए माई। रच के जोर से बोलावा। ए माई। पता न कहाँ चली गई माई। माई! आई गऊ? का हुआ रे? हे तोसे मिले आई हईन। अरे तो मिले आई हईन, पानी उनी ले जाओ बे। हे, हे, हे। का हुआ हम है? तोहार रिश्तेदार ना, तो सिंह रिश्ता ना निभाए कि हमें पानी पियबू, समझू कि नाही? का बे बिटिया, के चिल्लात हुआ? जौन तोहार बेटवा है ना सुनील, हाँ। उनका रच के कस बस अरे बिटिया, तुहूँ ओसे प्यार कइले ना? हाँ, बेटवा दुइ नंबर रहबइ भा, और बाकी महतारी तीन नंबर के नीचिन बाटइ। अच्छा, समझो? चलो ठीक बाटे, जा हमार बेटवा आए, हम देख लेब, ओका समझाई देबइ। हाँ, उनका बढ़िया समझाई दू। अगर आज के बाद हमरे इर्द गिर्द में कहूँ भी भड़क गइन, तो जान लू हम उनकर का हाल करब। ठीक बाटे, जा हाँ, तू। फिर गोड़ हाथ तोड़वा के भूसा करवाई देब, फिर वही पट्टी उट्टी करवा के मलहम बैठवाए रहबू। अरे ठीक बा, टेंशन जिन ला, हम समझाई लेब अपने बेटा। हाँ, हम सोचे ना एक बार ओरहन देब जरूरी है। चलो ठीक बा। हाँ, ठीक बा। का रे, तो लिया क्या है हमरे घरे? वो कहे चला हमका सुनील खिंग लिया की। तो बहकाई दे होता, कह दे होता, उनकर घर ना जानती। अब हमका का पता हो, नहीं, नहीं। हाँ, तोहका का पता रहा, भाग ऐसे। चली खाई ले, खाई फिर घूमी। माई रे, ए माई, आवे तो, आवे जल्दी से। का हुआ है? जल्दी से काम करा, खाना लेके आओ, खाई ले, फिर जाई थोड़ा काम करे के बा। खाना ना है, तोहका वो लाठी धरे हुए, लाठी में खियाउब तोहका हम। एस कैसे बोलता हूँ माई? एस कैसे बोलता हूँ? कहाँ जाबे तई? हम जाओ, थोड़ा काम बा। हम जानत ही तई कौन काम करे जात है। का जानत हूँ? जवन लाइनिया वही पार के लड़किया आवत है, तई ओका का बोले रहे? कुछ तो ना, ओका हम का बोलब? कुछ नाहीं बोले रहे? कुछ नाहीं बोले, तोहार कसम। हट, नदीगाड़ू नाहीं तो झूठ कसम खाता है, हाँ? ओरहन लइके आई रही है। कहाँ, कब आई रही? अरे, ई घर आई रही, और कब आई रही है? का कहत रही? कहत रही कि तू जवन आए ओकर रास्ता में छेड़त है, अउतौ कि जातौ कि? अरे, हम कुछ नाहीं बोले, फालतू आवत हो, ठीक बा? उन्हें दूसर के जान के आवत होए। उ कहत रहे कि तहार लड़के जवन है मेरे पीछे पर, अब कहत है हमसे प्यार कइले। अब पीछे ना का, तू आगे पड़ा ही, तू खाना लेके आवा। चला जा, भाग के ना, भाग देब खाना तोहका हम। जो ऐसे। ना देबू ना? नहीं। जा तू, हम घर छोड़ चला जाता ही। हाँ, जा नदीगाड़ू नहीं ते। नाक निकुरा कटाए के धर देता है न हो। दहिजरू नाती खाना खाई ही। यार तो सही, हमरे माई हमका मार के घर से निकाल देन, हमार दिमाग कुछ काम ना करत, बताओ काउ करी अब। तू तो यार अपन बचपन दोस्त है यार, कौन टेंशन में तोहका? चला हमरे खिए खाया पिया आराम से रहा, कौनो दिक्कत ना आइबे। सही कहा था यार, तू ही देख हमार दोस्त है। हाँ, चला। ए, ए, यहाँ रे। हाँ भैया। यहाँ आओ। का बा? जा घर से हमारे एक बंडी और एक लोअर लेके आओ। ठीक बा। हाँ, जल्दी आओ। ठीक है। जानते हैं? हाँ। कपड़ा अपन ले, फिर तोरे घर चलते ही। चला, ठीक बा। हाँ, चला। आवा। अरे राम रे, कवन है रे नदीगाड़ा? का माई? का रे नदीगाड़ू, गोड़वा हमार तूर देबे रे, गोड़वा तूर देबे, का लेत है रे? माई, भैया कपड़ा मंगाए ने। कपड़ा, कैसन कपड़ा मंगाएस रे? वहीं बैठे हैं। अच्छा, नदीगाड़ू करज के बोल देहे, तो फूल गए, रिसियाई गए, घर छोड़ के भाग गए हैं। उनकरे नदीगाड़ू के ना जब भूख लागे ना, पेट कल्लाए त खुदे घरे भाग कहीं। और जाए के उनका कह दे कि आवे घरे, मनई के नाईं कायदे से रहाई, केहू के लड़की के जवन आए छेड़ही ओढ़ी जिन। और तू चोरे से मुँह बने के आई है, चोरी करे हो, चोरी करे, कह दे तो तू चला आया कपड़ा लेवाई, हाँ? जो ओका भेज। ठीक बा। छोड़ का। दहिजरू के नाती नहीं तो जाई मिला है, कुल चोरा ही है, कपड़ा लइ जाई ही। आवा चल, तोरे घरे लागत कपड़ा लेके आया ना वो। देखा। हे भैया। का रे? चला तोका माई बुलाई नहीं। अरे ससुर, कपड़वा का के? माई कहन जा उनका लिए के आवा घरे। हम घरे ओरे न जाब, ठीक बा, जा बोल दे। चला घरे, माई बुलाई नहीं। अरे भाई, ना जाब, कहता जब। चला, मारी ना माई। ए, तू जा अपने घरे में जाते यहाँ। अब आए फिर मार खदेड़ दे तब। ना मानी यार, कहता है ना। ठीक बा, जा तब। आओ। ए माई, भैया आ गेन। ए माई। कवन है रे? भैया आ गेन। अरे नदीगाड़ू, जब सोई थे तबे तई आ जात है एक एक आफत लइके। काउ करी आ गेन, देखे कैसे चोरे से मुँह बने खड़ा है, ऐसे कह के। तब कैसे खड़ा होई? तब कैसे खड़ा होई है? तोका पढ़े लिखे के नाई ने? और कितना पढ़ी बे, रात में पढ़े रहे ना। हमका तो नाई लागत तू एक दाई पढ़त है। अच्छा, हम नौकरी जब पाए जब तब मन मुँह पढ़त ही। अरे खूब पढ़त है, देखत है खाली बिटियन के छेड़त है, नाक नुकुरा हमार कटाई धई देत है। अच्छा, गाँव वाले तोका जैसे बताए दें, जैसे मैं समझ ले। गाँव वाले बताए होते तो ना मानित, लेकिन जेकरे संगे तई करत है ना, वो खुद ही आ रही ओरहन लइके। अरे कुल झूठी है इन्होंने। हाँ, तहिन तो बात सच्चा बाटे ना, कुल झूठी नहीं है। मुँह बनाए रहा था। एक काम करा, बैग उठा ले, चला जा कमाए तू ये। हम कमाए धमाए जब ठीक बा, हमार कितना उम्र ही आए, अबे पढ़ब लिखब अच्छे से, नौकरी पाउब, तब जाब कमाब। अच्छा, लड़किन छेड़े बदे तहार उम्र होइ गयो, अबे कमाए बदे उम्र ना भब तहार। ज्यादा ना बोला, ठीक बा? तोरे घर में तो ना आवत रहे, ठीक बा? आज 3 दिन होइ गया, हम आवत ना रहे, लेकिन तुमको बोलवाओ जबरदस्ती। अरे नदीगाड़ू, कई दिन दोस्ते खिए बिताउबा? दोस्ते खिए हमार जबले मन करे तबले बिताउब हम। जबले मन करे ना, चुप मार के बैग उठावा, जा कमाई। ना कमाब कहते जब। हम जानता ही भूख के मारी गांड जरत होए, हाँ जा बने घरे जा ठूस ले। जा ते खाई लेत है। हाँ जा। घोड़ा ये कोई जो है। आजकल लड़कियवा कहूँ देखात नाई बाटे, नदी गाड़ा नाहीं त कहूँ ये रास्ता, कहूँ वो रास्ता, हमेशा छेड़े परेशान करे। लागत है ओकरे घरे ओ दिन गए शिकायत करे ना, ओकर महतारी बहुत ज्यादा डांट देहेस। वैसे बेचारा बुरा ना रहन, बहुत अच्छा लड़किया रहन। हे भैया हे। हाँ। कहाँ गए तोरे लंबू भैया? उनसे क्या मतलब बा? अरे कुछ काम बा, कैसे चिल्लाई बोलत हा? हाँ, वहाँ अपने दोस्त के साथे बैठे आए हैं जा। चला ठीक बा। यार भैया के उदास है यार, ओ ना सेट भइन यार, दूसर सेट होए, हम तो बाटी तोहरे साथे यार, काहे टेंशन लीने है? यार तुम देख के अपन दोस्त आ जौन सुख दुख में साथे रहत है। यार तोहरे साथे हम हमेशा रहब। ए, का बा? तोसे कुछ काम बा। अब का चाहत हो, हम घर से निकाल उठी जा रही है इसे? ऐसे काहे बोलत हा? और कैसे बोली? सुना ना। हाँ। I love you. का तू हमसे सही में प्यार करत हू? हाँ। तब काहे हमरे यहाँ ई दुनिया में ड्रामा करवाऊ है? अरे तब प्यार नाई रहन तोसे ना, जब तू हमसे एक दुइ दिन ना मिले, रस्ता में नाई भेटाने ना, तब से हमें प्यार होइ गया। अच्छा। हाँ, अब रोज मिले त रहे, पीछे पीछे आवत रहे, तब नाई प्यार भा, और नाई मिले त प्यार होइ गया। उ कहा नाई बाटे, अगर लगे रहा ना त इंसान में मार पीट, लड़ाई सब कुछ होइ जात, लेकिन जब दूर जाना त इंसान में मोहब्बत होइ जात है। चला ठीक, प्यार होइ गया ना? हाँ। ला हमार नंबर ले ले। अच्छा हाँ ठीक बा, अपन नंबर लिखा हमार जल्दी से। रुक जा, इतना जल्दीबाजी का बाटे? हाँ, जान लगे अब तो जान लगे ठीक है। हाँ, बोला। 8787। हाँ। 055। हाँ। 59। ठीक बा। हाँ, अब जानत हूँ, तोर लगे मैं फोन करब छुट्टी बाद। अच्छा। ओकरे बाद चले हो चांदा बाजार में, बैठ के रेस्टोरेंट में साथे चाउमीन खाओ जाए, तोका हम अपने हाथे खियाउब, तू हमका अपने हाथे खियाऊ। चला ठीक बा। हाँ, जा, बाय। Bye. Bye bye. Bye bye. चली, हम तैयारी करी। ए, सुनत हऊ? देखा, लड़की पौते में आन भुलाइ गेन। का बताई भाई, कैसन जमाना आइ ग बा। इनकर भैंसा देखा, दिन भर घूमही, अबहीं का आई हन तो सोवत हन। फोन बाजत है, बहिर भा हन। हे, ए ननका। का माई? अरे मोबाइल सोवत है, फोन बाजत है, देख केकर फोन आवत है। उठाओ जल्दी। अरे तो कहाँ भागा जात है? अति गाड़ू देखा, कहे फोन उठावे तो कोनौटे में लइके गए हैं ना। का जानी केकर फोन आई बाटई। फोन आइ के बाटे, हमका लागत हमरे माई क शक होत रहा। हेलो। हेलो। का हो? फोन उठावे में इतना टाइम लागत है? बोलबू? अरे का ते मेरे स्कूल की छुट्टी होइ गई, आओ यहीं पिपरक तरे ही। पिपरक लगे हो? हाँ। तो टेंशन ना, हम 2 मिनट में आए गाड़ी लेके, ठीक बा? ठीक बा, जल्दी आवा। हाँ, बस तुरंत आए हम। ठीक। माई सोवत तो चुप्पे से लगे निकल ले, अगर माई जाग जाए ना तो मैं जाए न दे। जल्दी से निकल ले, आज जान ला अपन एकदम चानी बा, मस्त चलत चांदा बाजार में, वहीं चाउमीन खाब साथे, आ जान लगे एकदम मजे ही मजा बा। ए राजा, ए या। हे, हे, हे नदी गाड़ुआ, रुका, रोज दुपहरिया हो तू गाड़ी लेके चला जात है ना, आज हम तोरे पीछे पीछे चलब, देखी तू कहाँ जात है। नदी गाड़ू पता नहीं कहाँ रह गए, अबे तक अउबो नहीं भएन। इनकरे चलते हम एक क्लास छोड़ दे। अबहीं हमार माई बाबू कहीं कहाँ रह गए रहू जौन अबे तक आऊ नाही। देखात नाई बाटेन कहूँ आसपास तक। एक काम कर, बैठे जल्दी। अरे हम बैठे, तुम्हार साइकिलिया कहाँ जाए? साइकिलिया? हाँ। अरे बैठे, साइकिल फेंक दे हैं। अरे पगलेट आका, हमार माई बाबू सब्जी बेच बेच हमें साइकिल देवाए हैं। रुका, व्यवस्था करत ही। ठीक बा, जल्दी करा। तू 2000 की साइकिल के मोह माया में पड़ी हो। 2000 की ना हो जानता, साइकिल अब 5500 में होइ गई है। करते व्यवस्था ना। ठीक बा। हेलो, हाँ दोस्त, अरे जल्दी से अपने पिपरे के लगे आवा, दौड़ के अपने पिपरे के लगे आवा, काम है थोड़ा। हाँ जल्दी आवा, हमार दोस्त आवत हैं, ठीक बा? हाँ। हाँ, बुलाए बाटी। आ तू पहला मुलाकात में इतना लेट करता, हाँ, दूसरा मुलाकात में पता नहीं होगा करवाई। का भवा? तोसे एक काम रहा। बोला। जानते हैं? हाँ। हम अपने जानू के लेके जाब घुमावे चांदा बाजार। हाँ। तू इनकर साइकिल रखे रहे, ठीक बा? हाँ। हाँ। तू इनका लिया जाए मजा मारबा, हम इनकर साइकिल घुमाई? अरे तो यार, दोस्त है, इतना हेल्प ना कर सकता है? ठीक बा। हे रानी, बैठे, बैठे, लेट ना करे, बैठे जल्दी। बैठे, अगर लेट करबो ना तो गड़बड़ हो जाए काम। चलो, जल्दी, ठीक जल्दी बा। बैठे। हाँ, बैठ। हे, हे, रुक, रुक, रुक। का माई? करे, ई कवन है? अरे मोरे माई रे, करे तई है? हाँ, हम आई। कब से एकरे संगे घूमे लागे तई? आज ही तो आए हैं। आ जाइए, हम माई, माई दिन तो ओरहन लेके गई हूँ हमरे घरे। आज का करत हूँ है? कुछ नहीं, इनसे प्यार होइ गया है हमारी। प्यार होइ गया बाबा? हाँ। अच्छा, अगर आज आज के बाद हमरे घरे कौनो ओनहर लइके आओ ना, तब देखो तोहर कौन हाल हम करी थे। नाही, ओरहन के मौका ना मिली। मैं जानता हूँ। हाँ। हमसे, इनसे जानता हूँ ना, एकदम गहरा वाला, लंबा वाला प्यार होइ बा। हाँ। हम दोनों जने ना, ऊ करब, कौन हो मैरिज? हाँ, लव मैरिज। हाँ, लव मैरिज। लव मैरिज करत हइन माई। वही दिन काव काव कह के गई रही ना, ओका हमहिन जानत ही। देखा माई, जौन कह गई ना, उ पीछे वाली बात भुला जा, अब आगे वाली बात देखा। आगे वाली बात देखा ना, और एकर कौनो गारंटी नाहीं बाटे, जौन कुछ होए अपन वही झेलू, हमसे जिन कहू। उ लिखा पढ़ी करवाई लेब। हाँ। देखा, हमार इनकर ना कुछ ना होए, हमार से इनकर से जौन काम होए ना, एकदम सीधा सीधा काम होए, टेढ़ा रच्चो न होए। हाँ। तब भाई, अच्छा, तहिन फोन करत है ना एकरे लगे रोज? हाँ। आ, देखा तब भाई, कौन उठे लग जाके बतियावत रहा। अरे, तो का तोरे सामने बतियाई? सामने बतियाई, बताई दिया होता। अच्छा, तोके बताई बतियाई? सासू अम्मा, ऑडियो कॉल बतियाई, वीडियो नाहीं। वीडियो कॉल कइ लेवा करा। अब वीडियो कॉल के पैसा ना ने, रिचार्ज कराई ही अब। नतिगाड़ू, रिचार्ज ना कराए पाउते। चुप रहा माई, तू जा अपन काम करा। जात ही नतिगाड़ू। हमरे शर्म लागत बा। अरे राम रे बेटा, हमार लजात है, हम जात है, तू सब जा। कहाँ जात है लियाई के? लेके जा चांदा बाजार, जौन बड़का रेस्टोरेंट है ना, हाँ। वही में इनका चाउमीन खियाऊ। हमहू खातिर एक प्लेट लेते आऊ ने। हाँ, ना, जरूर। लेते आए ना, हमहू खातिर एक प्लेट। हम ना लाउब, हमरे लगे पैसा ना, कैसे हम गेहूं बेच के ले बाटी पैसा। अरे, तैं गेहूं बेच दे रे। तो का कमात ही? अरे, नतिगाड़ू, एको दाई हमसे मांगे हो तो कवन जरूरी रहा गेहूं बेचे के? ज्यादा ना बेचे, 2 किलो बेचे, ठीक बा? अच्छा, ठीक बाटे। हाँ, हाँ। यहाँ से रानी के अपने चाउमीन खियाऊ, दुनिया जानता मैं कैसे खाब? हाँ। चम्मचे से जानता हूँ, हम आपन जुठारा इनका खियाऊ, ये आपन जुठारा हमका खियाई ही। अरे हट नतिगाड़ा, लाजो ना लागत, ऐसे माई से बात करत। जा, जा, तू सब जा। जुठारा खाए से प्यार बढ़त है। हाँ, जा, जा। जाई? हाँ, जा। चली रानी? हाँ, चला। माई जानता हूँ? हाँ। बाबू से न बताओ, ठीक बा? ठीक बाटे, जे और गाँव के जाने नहीं पावे, हमारे घर जब शादी हो जाए ना, हाँ। तब गाँव हल्ला मचे। ठीक बा, जा। हाँ, अब इन्हें ना बता दो, हमारे जौन है, लड़कवा एक लड़की खूब सुंदर के पटाए, वहीं से बियाह करे। ठीक बा, ई वही दिन हमरे दुआरवा जब आए रही ना, हाँ। एका हम तबे कहे हमरे लड़कवा से प्यार करे, लेकिन ई मानता ही ना आई रही है। अब माई जानता हूँ, हाँ। इनका कैसे हमसे प्यार हो गया ना, हम खुदे ना समझ पाए, काहे से ना, हम निक तो बाटी ना आई, हाँ। और निक के बाटी न। का लखत हूँ? कुछ ना, देखत है, गाड़ी ठीक ठाक बा। अरे तो का तोरे बाप नहीं का बियाह है में? एस केस बोलत हा? तो? अरे देखत है, नंबर संबर मिट फिट गया है, कुल चोराए हा का केहू के? तोका नंबर से का मतलब बा? ठीक है, हमार गाड़ी है, तो कहीं बैठा के ले चलब। अब लेट जिन कर, बहुत तेज भूख लगी है, टिफिन लेके ना आए रहे आज। गाड़ी बैठू, लेकिन चपक के पकड़ बैठू। हाँ, ठीक हो, जल्दी चला। जाई तब? हाँ, जा। चल माई, ठीक बा। हाँ, जा, हम जात ही ने। बैठो। हाँ, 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 अच्छे से जा, जाया। ठीक बा, ठीक बा। बैठो, बैठो। ना बांध के जाऊ। मुँह नाई बांधी थम, चोट्टन थोड़ी ना है। चली? हाँ। चला रानी। हाँ, चला। आराम से बैठू, पकड़ के ना गिरा देब। हाँ, पकड़े है, चला। बहुत तेज चलाई था। हाँ, ठीक बा। उतरा। आज चाउमीन खाए में खूब मजा आए ने। हाँ, बहुत मजा आई गवा। एक काम करा। हाँ। अब फोन लगाओ, हमार साइकिल मंगावा। तू घरे जाबू का? हाँ, और का? थोड़ा देर हमरे लगे और रहना अच्छा लागत बा। नहीं, नहीं, बहुत लेट होता, हम घरे मारी जाबे। अरे, काम फोन लगावत ही। हाँ, लगावा। हाँ, तो सही। भैया साइकिल लेके आवा, कोठिया लगा बाटी। हाँ, पेपर के बगल गया। भाई, जल्दी आवा यार, लेके आओ तुरंत। हाँ, साइकिल लेके आओ तब जाओ घरे, हाँ? हाँ, ठीक बाटे। पैकिंग करवाई दे तो तबो ठीक रहन का पैटिक। घर ले जाबू का? तब का? अरे खाओ, इतना बिल वैसे बनाए दू, अब का तो कहू तो पैक ले भाई। का यार, तुहू मरा जात हा, हैं? हाँ, और बतावा तब। और कुल बढ़िया बा। हाँ, बोला। साइकिलिया कहाँ बा? साइकिलिया यहीं खड़ी कइके चला गवा रहे, पता न कौन उठाए ले गया। हेराई गई? हाँ। तब रानी अब कैसे होए? हम कुछ ना जाने, तुम्हार साइकिल लिया एकदम। कहाँ से लाइके देई अब? चाहे तू जहाँ से लाइके दे, अगर हमार साइकिल ना मिले तो हमारे बाबू हमें बोटी बोटी काट देही। देखा, हमरे लगे एक आइडिया बा, अपने घरे जा, कह दे साइकिल जौन है स्कूल में से हेराई गई। हम ना, हम ऐसन कुछ ना कहब, हमार बाबू रोज सवेरे मंडी सब्जी ले जात रहे, बेच बेच हमार साइकिल देवाए रहे। अरे यार, ये गड़िया दे दे जानता है। चुप रहा यार, हरामजादी मनई, एक साइकिल ना लग पाया तू यार, कौन दोस्त है? अरे यार, मुँह ते चला गवा रहे। मुँह ते चला गया रहा, हमारा लोभ कह दिया। हमार साइकिल दम, हमार साइकिल दम, कुछ कहाँ से लाई साइकिल तोका अब? तो अपन गाड़ी बेच के हमें देवावा। चला तू घरे जा, तोका साइकिल देवा देवा। चला ठीक बा। चला ठीक बा, जा, जा। चला एकदम से यार, बैल हा का, तो साइकिल ना लग पाया, काऊ करबो तो अपनी जिंदगी में? काऊ करी अब हम? चुप रहा यार, तू सही दोस्त ना है हमार, बैठे। ठीक बा, चला। बैठे। एक तो अच्छे से काम ना कर पाबा, हमेशा लापरवाही करत है। लड़की पाए मान भुला गया तू।